आप सबको मैं तहे दिल से धन्यवाद देता हूँ, प्रणाम करता हूँ। मैंने कभी सोचा नहीं था कि जनपद गोंडा में पलबढ़ करके एक छोटे से गांव के इस बच्चे को इतना ढेर सारा प्यार आप सब देंगे। अवध के लगभग 21 से 22 जनपद हैं और सारे जनपद से कोई ऐसा नहीं है जो हमें प्यार ना करता हो। और हमें तो एक यूट्यूबर की तरह लिया ही नहीं लोगों ने, अपने घर में जगह दी है, अपने दिल में जगह दी है। इसके लिए बहुत बहुत धन्यवाद आप सभी को। यहाँ से लेकर वहाँ तक मैं एक साथ सबका प्रणाम नहीं कर सकता, सबके पैर नहीं छू सकता, लेकिन मंच से ही आप सबको मैं प्रणाम करता हूँ। तालियां बजाकर आशीर्वाद प्रदान कीजिए। बहुत बहुत धन्यवाद आप सभी का, बहुत बहुत आभार। अरे जागो जागो, ए मैया जागो जागो। अरे जागो जागो मैया हमारा, ए माई ज्वाला भवानी। जागो जागो मैया हमारा, ए माई ज्वाला भवानी। जागो जागो मैया हमार, ए माई ज्वाला भवानी। ए ज्वाला भवानी माई दुर्गा भवानी। ज्वाला भवानी माई दुर्गा भवानी। ए ज्वाला भवानी माई दुर्गा भवानी। ज्वाला भवानी माई दुर्गा भवानी। जागो जागो, अरे जागो जागो, ए जागो जागो मैया हमारा, ए माई ज्वाला भवानी। जागो जागो मैया हमार, ए माई ज्वाला भवानी। सोलहो सिंगार मैया भोगवा मिठैया। भोगवा मिठैया, भोगवा मिठैया। सोलहो सिंगार मैया भोगवा मिठैया। भोगवा मिठैया, भोगवा मिठैया। सोलहो सिंगार मैया, अरे भोगवा मिठैया। अरे फलवा में, ए मैया फलवा में, अरे फलवा में लाए हैं अनार, ए माई ज्वाला भवानी। फलवा में लाए हैं अनार, ए माई ज्वाला भवानी। ए ज्वाला भवानी माई दुर्गा भवानी। ज्वाला भवानी माई दुर्गा भवानी। जागो जागो, अरे जागो जागो, जागो जागो मैया हमारा, ए माई ज्वाला भवानी। जागो जागो मैया हमारा, ए माई ज्वाला भवानी। जागो जागो मैया हमारा, ए माई ज्वाला भवानी। जागो जागो मैया हमार, ए माई ज्वाला भवानी। जागो जागो मैया हमार, ए माई ज्वाला भवानी। बोलिए साचे दरबार की। जय। बहुत जने मर्दे आया है तो मेहरारू से हाथ पाँव जोड़ के आया है। हाँ, कि अब्बे घंटा 2 घंटा में चले आइबे। और वहाँ कह दी नहीं, जो कहूँ घंटा 2 घंटा के बाद आया हो, तो एका जान लियो पल्ला ना खुली, पल्ला ना खुली। यहू मेर है बच्चा, सब मेर मनई है, हम तो मुँह कही थे। ए, खसक जाओ बच्चा, हाँ, खसकाई दियो सबका। वो हमार बच्चा कोई ढकेले हो ना, ना, ये सब नहीं किन जात है, धीरे धीरे खसकाई दियो। बैठ जाओ भैया, हाँ, ये लड़का बैठ जाओ, उंजेरे पाखे में बैठा भाई, बैठो। अरे तब्बे तो कहा दादा, और काहे काहे का हम चीन्हित है। पानी पत्ता यहाँ भी आइस रहा दादा, हम आए ना। अब्बे हुआँ अंदर बैठा रहे जब दादा, हो हो, बड़ी व्यवस्था किया रहा है ये लड़का। मुन्नी ठीक ही थी। भगवान नीक नीक राखे सबका, सभे ऐसे मजे में रहा हुआ। देखो, जे ठाड़ है, जे ये बहिनी लोग ठाड़ ही, कहूँ जगह पाऊ बैठ जाओ दादा। हाँ, का बताई दादा। अरे तोहरे सबके प्यार मोहब्बत में ही चली आ रही। ई ना सोचो हमरे काम नाई है, हमरे काम है, बहुत काम रहत है दादा। अयो जनते हो मर्द है, कबहू ई कहिए बनाऊ, कबहू कहिए बनाऊ, अयो ऐसा ही नेवरता चलत है दादा। हाँ, कोई ना कोई आवे करत है और फर्चे ते पी। अरे अपने घरे फर्च ना बनी है मनई, दूसरे घरे जइहे बहुत फर्च बनी है। अब बहुत जने झूठे कहत हैं हम भूखा हैं, खाए पिए के मारा। हे डलिया भर खाए खातिर कहिए हम भूखा हैं। यहू कहत है, भगवान तुका नीक नीक राखे। हे भैया, तू खाओ, खूब खाओ, खाए पिए हाथ है, बाकी वाए हाथ है बच्चा। हाँ, खूब खाए रहो। आओ भैया, ठीक ठाक है? वह उनसे भैया से पूछा है, मजे में हो? बस ऐसे ऐसे मुहावा करो अपने चाची के बच्चा, हमारे ये नानन के ऐसे रहे। जस देखो ए, ऐसा ही जस सुंदर लागत है, छोटक के रहे, जौन सुंदर रहे, कनिया में बैठाई ले। हमसे कहे, "हे बड़की अम्मा।" हम कहे, "का बच्चा?" कहे, "तोरे अमरुतवा लागे तूल ले।" हम कहा, "वो बच्चा हमार तूल लियो, कुल्ली निकियाए ले गमरी काटा।" ए बच्चा हमार यक्को अमरूद नहीं छोड़ी। हाँ भैया, सब मेरे लड़कन का देखा है। ए भैया, रास्ता छोड़ के ठाड़ हुओ। वह डॉक्टर साहब बैठा है, मेदांता से आया है, लेकिन वो दवाई सब मेर के दिया है। किडनी फेल हो जाए, वहके दवाई है, लीवर फेल हो जाए, वहके दवाई है, लेकिन कौनो मेडिकल स्टोर पर कोई खरीद के लाए के दे दिए हमका हंसे वाली दवाई। तो हमरे लगे जब बैठा था, तो हंसत है बच्चा, हाँ, रिसियान रिसियान हो, काहे, कौनो दिक्कत है का? हाँ? नहीं, लड़ाका है का? नहीं, होत ही भैया, एमा शर्माए वाली बात नहीं। जे जे पाया है, तेके मूड़े पर है, ते पछतात है। बहुत जने हमार रोवत है। हियाँ तो हंसत नहीं घरे, वो कब्बो नहीं हंसे। भूल चूक के नहीं हंसे हुए। जब कहूँ उनका ज्यादा हंसत देख ले तो कहे, "काहे बहुत आज खुश हो? आज कौनो बात ही?" और बहुत मर्द हैं जो मेहरवन का खुश देख ले तो कहे, "का बात ही हो? बड़ा मस्की मारे हो।" हाँ। तो ये मेरे समाज में है बच्चा हमार, दयू पकड़े रहा था मर्दन का। हाँ, जो नीक नीक बोल दो तो खराब, ना बोलो तो खराब। जितने भी भक्त यहाँ हैं, सबके मन में आशा होती है, सबके मन में कामना होती है कि हे मैया, हमारे सारे दुख को दूर कर दो। जितने भी पीड़ा है हमारे जीवन में, उतार चढ़ाव हैं, ये सब के सब सही हो जाएं और जितने कुमार्ग हैं वो सन्मार्ग बन जाएं और हम अच्छे अच्छे रास्तों से चलने लगें और तरक्की करने लगें, गाड़ी बंगला हो जाए, खूब बैंक बैलेंस हो जाए, ये सबकी इच्छा है। यहाँ जितने लोग खड़े हैं, सबकी इच्छाएं होती हैं। ऐसे ही एक भक्त है, महामाई के दरबार में अपनी व्यथा कहता है, दो लाइनों के माध्यम से आपसे मुखातिब हूँ कि हमार दुख दूर करो हे महारानी, हमार दुख दूर करो हे महारानी, हमार दुख दूर